तो जौन पइहें तवन तवन कह डरिहें हमका। हमहीं न जानी काव काव हमका कहिहें, कौनो पता नाहीं ना। ये मुँह में जबानी में लगाम ना, ने एको पैसा के दू जनी के। संझा दिया का खलका बर्तन बटुअर बटुअर वही चौकी पर लइ जाए के धर देइहें। मांजे का पानी न डरिहें कि लाओ हम डाल दी। सुबेरे उठब तो वही लागे ओका भियाउब, भिये भिये मांजब। का रहन रहे तो देर न लागे मांजे में। तौने पर कहत यहाँ, जा बड़की जिज्जी तुसे कुछ सपरत ना है। अब तो मोटकी बाटे, दूसरे उठिन बैठ ना पातो, तो का तुसे सपरे? हम मोटाए गए, हमसे टहली ना सपरत बहिनी। अबही तक का लगवाही है, धान लगावे के रहा, तो सब कुछ सपरत रहा। अब सब होइगा ना, बैठे बैठे खाए का है, तब हमसे कुछो ना सपरे। अब जस ललका दखिनहा हमें बोली, कबो सोचे ना रहन सपने में, ये हमार छोट बहिन है कि ये हमका बोली है दुई जनी। बताओ, इनका एक महतारी की नाही मोहात रहन बड़ी बहिन होई के। यस हमका ये दुई जनी यस बोली, जैसे बोले के ना चाही वैसे बोल दी। सास बोले तो बोले, ललका दखिनहा हमका ऐसे बोले। बूढ़ा तो सब दिन देख के हमका जरबे भई ही, लेकिन बहिनी हमार देवरनिया हमका देख के जरे लागी। वहू नाही हमें देख मांगती। एक तो मनसेधू से उतार है हमार, दूसरे यहू सब जनी हमार उतार कइ दी। बूढ़ा तो केहे नहीं उतार, बूढ़ा तो केहे रही, लेकिन यहू दुई जनी बहिनी, हमार देवरन यहू दुई जनी, यहू दुई जनी हमार उतार कइ दी। कौनो यह घर में हमारी इज्जत नाई ना, जाते ही कहूँ चली जाब, बहि बिलाई जाब, लेकिन यह घर में ना रहब, ना रहब तो ना रहब, चाहे जौन होई जाए, यह घर में ना रहब हम। चाहे आपन ललका दखिनहा अकेलिन दू जनी रहे, फैलारी राज करे, राजगद्दी ले ले बूढ़ा बूढ़ा के सब। का करे भाई हमका, हमका कौनो काम नाई ना ये घर में। ए ललका जीजी, ललका जीजी, देखत यह बड़की जीजी के, हमार तोहार बात जौन रही, बड़की जीजी के दिल में लाग गए बा। ललका जीजी, बड़की जीजी बहुत दुखी है आज। हम नाई जाने ललका जीजी कि बड़की जीजी इतना दुखी होई जइहें, नहीं तो हम ऐसा ना बोलित बड़की जीजी का, ऐसा हम जाने नहीं। हम तो कहेन वैसे बड़की जीजी अपन लंठाई में करत हैं, ऐसे हंसौआ हमहू कह देहने, नहीं तो हम ना जाने कि बड़की जीजी गुस्सानी है इतना, नहीं तो का करे के बोलित बहिनी। हाँ बहिनी, दखिनहा, बड़की जीजी गुस्साई के बाटी हमसे तुमसे बोली है ना, ना हमसे तुमसे लागत है मनहंग होइहैं कब्बो, कब्बो न मनहंग होइहैं। एकदम कोशिश करा जाए मनहंग करे का। देखा बड़की जीजी का पता हमसे तुमसे मनहंग ही न होई जाए। अब तो रिसियानी नहीं है, हम ना जाने कि बड़की जीजी हमारे इतना रिसिया जइहैं, नहीं तो हम का करे के बड़की जीजी का रिसुआई का करे के बतिये बोलित हम, लेकिन हम ना जाने यस हमार बड़की जीजी हमसे रिसिया जइहैं बहिनी। वैसे बनवरिया वो छिन्नी काटो दूसरा दिन राखे बाटे, वैसे रखी है वही, और हमका थोड़ा रखी है। उनके नजर में तो हम खराब हो गए, खराब बहिनी, हमका ना रखी है वही। तैसे अच्छा ये घर दुआर छोड़ के हम जाई चली, हम जाई चली तबे ठीक रहे। हमारे मनवा ना कहता है रहे का, जे घर में यही जान लियो। ऐसे हमारे जीव अब उबि गवा कि हमार दम घुटती है। इनके घर में हमार रहे के मन एकदम से ना कहता है, कचाई गए ही हम। दिल देता है रो रो दुहाई, किसी से कोई प्यार ना करे। दिल देता है रो रो दुहाई, किसी से कोई प्यार ना करे। बड़ी महंगी पड़ेगी जुदाई, किसी से कोई प्यार ना करे। बड़ी महंगी पड़ेगी जुदाई, किसी से कोई प्यार ना करे। प्यार ना करे कोई, प्यार ना करे कोई, बड़ी महंगी पड़ेगी जुदाई, किसी से कोई प्यार ना करे। बड़ी महंगी पड़ेगी जुदाई, किसी से कोई प्यार ना करे। केहू से नहीं, केहू से मोहब्बत नहीं करे के चाही जिंदगी, चाहे आपन हुए, चाहे गैर हुए, चाहे आपन मनसेधू हुए, चाहे आपन देवरान जेठान हुए, चाहे आपन सास ससुर हुए, चाहे आपन माई बाप न हुए, केहू से, चाहे जी हुए, जिंदगी में हद से ज्यादा केहू से मोहब्बत नहीं करे के चाही कि साथ छोड़े में बहुत ज्यादा दुख हुए, बहुत ज्यादा दुख ना हुए, ताकि केहू से जिंदगी में ज्यादा मोहब्बत करे के ना चाही। यही के लिए ललका दखिनहा का अपने जीव की नहीं मोहात रहने, मानत रहने। आज लेकिन ललका दखिनहा हमार दिल तोड़ दिही बहिनी, तोड़ दिहीं एकदम से। हम ना जाने हमार बड़की जिज्जी एतना दुखी बाटी हमरी वजह से, हम नहीं जाने। नहीं तो हम अपनी बड़की जिज्जी यस बात ना बोल, चाहे जवन होइ जात। हम का करी, कैसे मनाई अपनी बड़की जिज्जी के, कैसे जाई उनके सामने? हमरे जात डर लागत है, यही जान लियो। अपनी बड़की जिज्जी के सामने जात हमरे बड़ी डर लागत है। आज हमार बड़की जिज्जी सवेरे से कुछ खाए नाहीं ना, यही जान लियो कि कुछ खाए होइहैं हमार बड़की जिज्जी। चुप, चुप रहा ललका जिज्जी, चुप रहा। रोवा जिन बड़की जिज्जी के ताई तू। चला, चला बड़की जिज्जी का कौनो न कौनो विधन मनाए लीन जाए। ललका जिज्जी, जानू ललका जिज्जी, चला, चला बड़की जिज्जी का मनावा जाए। माफ करिए हमें तुम्हें, हमें तुम्हें माफ कर दइहैं ललका जिज्जी, बड़की जिज्जी चाहे तू देख लियो। जाते ही, जाते ही कहूँ चली जावे, लेकिन अब कबहूँ न लौट के आउब इनके घरे। जाते ही से चली जावे, जाते ही कहा नहीं ना, जो अपने नहीं तो सपने नहीं, जो अपन महतारी बाप आज होते तो यो तक जाते ही बहनी नैहरे चली जाब। आज नैहरे में केहू नहीं ना, कहाँ का जाई, कहाँ का ना जाई। हमार तो कुछ दिमागवा काम ही नहीं करता है। जाते ही कहूँ चली जाबे, बहि बिलाई जाबे बहिनी, नैहरे न जाबे। केकरे ताई जाई नैहरे? जी बाई, पूछबो नहीं करते, कबो बोलबो नहीं करते, तो कैसे जाई बहिनी नैहरे? कैसे जाई? हम न जाबे। जाते ही कहूँ वहीं बारा ले लेबे, लेकिन इनके घरे ना रहबे हम। हम बहुत उबियाई गए इनके घर पे, यही जान लियो। ए बहिनी, देखी ना हो, बड़की जिज्जी गई। चला लौटारा जाए कौनो विधन, नहीं बड़की जिज्जी चली गई है। चला बहिनी, देखी ना हो, चला। हाँ ललका जिज्जी, चला बड़की जिज्जी का कौनो न कौनो खान मनाई के लावा जाए। यानी ललका जिज्जी, नहीं हमार बड़की जिज्जी चली गई है। हारी गोहारी के दौरे हमें तुम्हें, बूढ़ा जंतु ना है। आज का हमें तुम्हें मानती है, बिहान का हम तुमका उतार कर दइहैं। जानू ललका जिज्जी, बड़की जिज्जी हमार तोहार बहुत साथ दिए थी, लेकिन हम तू भूल गवा करा, अखिया के सामने पर्दा परि करा। अब लेकिन पर्दा हटि गा, हटि गा पर्दा सही में ललका जिज्जी। चला जल्दी चला, देर न करा, नहीं बड़की जिज्जी चली जइहैं। किस्मतिया तू दिहौ बिगाड़ी, हमारी प्रभु सुन ल्याओ। किस्मतिया तू दिहौ बिगाड़, हमारी प्रभु सुन ल्याओ। नाही ना केहू हमरो सुनैया, नाही ना केहू हमरो सुनैया, नाही ना केहू रोवैया, सथवा कई चलैया, नाही ना केहू रोवैया, सथवा कई चलैया। माई मोरी होती तो बहुते दुलरती, माई मोरी होती तो बहुते दुलरती, नाही ना केहू पुछैया, प्रभु सुन ल्याओ, नाही ना केहू पुछैया, प्रभु सुन ल्याओ। हे हमार बड़की जिज्जी, हे हमार बड़की जिज्जी, कहाँ चली जाती है तू हमका छोड़ के? हमका छोड़ के न जा बड़की जिज्जी, हम तोरे बिना ना रह पाउब बड़की जिज्जी, एको पल ना रह पाउब, हम ना रह पाउब बड़की जिज्जी, हमें छोड़ के न जा बड़की जिज्जी। हाँ बड़की जिज्जी, हाँ बड़की जिज्जी, हम तोरे बिना कैसे रहब बड़की जिज्जी? तू तो रहत रही आखिर कुछ ना कुछ अकेलिया बुद्धिया तू ही तो बतावत रही बड़की जिज्जी। कैसे रहब बड़की जिज्जी हम तोरे बिना? हमका सबका छोड़ के तू चली जाती है, हमका माफ कर दिया बड़की जिज्जी। जौन कुछ हम तोसे गलती में बोल दे होई, हमका माफ कर दिया बड़की जिज्जी। चला घरे, चला घरे बड़की जिज्जी, लेकिन हमका छोड़ के नहीं, नहीं तो हमको लेके चला दो जनी का। बड़की जिज्जी जहाँ चलत हो तो हमका लेके चला, नहीं चला घरे के बड़की जिज्जी। नहीं बहनी, हमें छोड़ दिया, हमें दो जनी छोड़ दिया, हमें जाए दिया जहाँ मन के हम चली जावे। हमार गोड़ छोड़ दिया, हमार गोड़ छोड़ के पकड़ के ना छांद के बैठा, हमें देर होती है, हमें जाए दिया। हो बहनी ललका दखिना, जा अपन अपन कार करा, जा अपन बनावा खा, खुशी खुशी रहा, जहाँ रहा भगवान भगवती माई बनाए रहे। बस आजाद से रहा बहनी, और हम कुछ ना चाही, सबका खुशी खुशी देखा चाही थी। सबई जा अपन घरे रहा, हमका जाए दिया, हम जाब कहूँ बूढ़ बारा के मर जाब, बह बिलाई जाब। सबसे कौनो मतलब ना बहिनी। हम छोड़ब ना बड़की जिज्जी, कि तो हमका जहाँ चला लइके चला, नहीं तो हम छोड़ब ना बड़की जिज्जी। चला घर का लौट के बड़की जिज्जी, हम तोहरे बिगर ना रह पाउब मोर बड़की जिज्जी, लौट चला, ऐसा ना करा बड़की जिज्जी। हाँ बड़की जिज्जी, हाँ बड़की जिज्जी, चला, चला घर का लौट चला बड़की जिज्जी, ना रिसियाई के जा बड़की जिज्जी, ना रिसियाई के जा। दुनो जना हमें लागत है हमरी ताईं ज्यादा दुखी है ललकी दखिनही का, हमें लागत है ऐसे। ये दुनो हमरी ताईं बहुत ज्यादा दुखी है, हमरे बिगर न रह पइहैं ये दुनो। चली जाब, जबरदस्ती तो रोबे करिहैं। अच्छा चला, चला, बहुत ज्यादा ना रोआ, गोड़ पकड़ पकड़ चला, चल तही लौट चल, चला, गोड़ पकड़ के रोती है रास्ता मार के।